अरे बच्चा सुगनू, कुछ आराम से पादा, कौनो माने बा एतना तेज धाय धाय मारा। एक दाएं कहे जो केउ ना मानत तो हमार देहिया जरि जात है। अरे तुर्रा वाली, एतना जल्दी तू आपन देहिया ना जारा, बचाए रहा, हमें तुहें वहीं आपन जिंदगी बहुत दिन तक जिए के बाय। डॉक्टर साहब, हम तो आपन जिंदगी यमही जीबे करब, लेकिन यही हमरे सुगनू के जिंदगी के हमें कुछ कम भरोसा लागत बाय। अरे का भा बाय तोहरे सुगनुआ का? अरे डॉक्टर साहब, हमरे सुगनुआ के पेटवा में गैस बन गए बाय, और सुबरहिन से लेके धय परपरहट पादत बाय। अरा रा रा भैया, वीडियो का ट्रेलर देख्या, मजा आवा? पूरा वीडियो देखिए तो आपका और मजा आए। आपका इतनी मजा आए कि आप हंसत हंसत लोटपोट हो जाएंगे। और भैया, अगर आपका हमारे वीडियो देखे के बाद में इतनी मजा आए तो आप हमरे ताईं एक काम कर दिहे, हमरे वीडियो का लाइक करके और हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दिहे। तो चला भैया, फिर आज के वीडियो देखा। का हमार सुगनू, काहे तू मिमियात अहा? अच्छा, पेटे में तोहरे दर्द ब्याय। सुगनू, तोहरे पेटवा में गैस बनी ब्या का? गोला के ऊपर गोला उड़ावत अहा। अरे यार, तू कुछ बोलत हइये ना अहा, केवल पर पर पादत अहा बस। लिया, अब तुहू शुरू कइ दिहा। अरे तोहन मिलक का भा बा रे आज? कौनो पुर्र से, कौनो पाँय से, कौनो दुग्ग से, कौनो धाँय से लगाए हइस। लागत बा आज तोहन मिला दिन भर घास ना चरे हइस, केवल हइये पे हइस। का हो तुर्रा वाली, केसे बतियात अहा तू? अदहियरऊ, अपने बकरियन से बतियात है हम। एतना प्यार से तू बकरियन से बतियात अहा? अरे हम अपने बकरियन से बहुत प्यार से बतियाई थी, काहे हम इन्हन से बहुत प्यार दुलार करी थी ना, इन्हन दोनों हमार सुगनू मुगनू हुए। आ तुर्रा वाली, इन्हन दोनों तोहार सुगनू मुगनू हुए, तो हम तोहार के होई? और तू हमार पति दियो हुआ। तुर्रा वाली, हम तोहार पति दियो होई जरूर, लेकिन जितना प्यार से तू अपने सुगनू मुगनू से बतियात अहा, उतना प्यार से तू हमसे कहियो बतियानू ना। अरे तोहरे अंदर प्यार वाला गुने सहुरवा नाई ना, तो तुमसे हम का प्यार से बतियाई? अरे का कमी बे हम्मा? इतना हट्टा कट्टा नौजवान पट्ठा मचमुंडा लवंडा हई हम। रात भर तोरे लगे खटत हई, दिन भर मजदूरी करत हई, संझक 300 पावत हई, वही में से दुइ पैकेट बिस्कुट तोरे बकरी ताईं और दुइ पैकेट डबल रोटी तोरे ताईं लावत हई। खात अहा, मोकना अस बनी अहा, बैठ के मुस्कियात अहा, एकरे बाद कहत अहा हमरे अंदर गुने सहुरवा नाई ना। बस तोहरे यही करतूतवे से कहत है कि तोहरे अंदर गुना सहुरवा नाई ना। अरे तू रात भर हमरे लगे खटत हा तो कौनो माने बा ढोल बजा बजा गाँव भरे बतावा कि गाँव वाले के ना पता बा, या गाँव में कौनो परानी अपने परानी के साथे रात में खटत ना आए? अरे तुर्रा वाली, हमसे गलती होइ गए, हमें क्षमा कइ दिया। हम तोहार कसम खाए कहत हई, अब हम केहू से ना बताउब, लेकिन अपने सुगनू मुगनू खान थोड़ी समूह प्यार दुलार कइ लिया। नाही, हम तुमसे प्यार दुलार न करब। अरे तुर्रा वाली, कइ लिया। हम न करब। अरे तुर्रा वाली, जिद ना करा, थोरे हमहू से प्यार दुलार कइ लिया। हमसे प्यार दुलार कहे से तोहार प्यार दुलार घट न जाए। देखा, एक हफ्ता पूरा होइगा, तब हम तुमसे कहत हई। अरे एक दाएं कहि दिहन तुमसे प्यार दुलार न करब तो न करब। देखा तुर्रा वाली, अब नर्री ना फारा। अरे पिछले हफ्ता 1 घंटा के मौका दे रहे हो, यो हफ्ता 1 घंटा के मौका दे दिया, पुचकार के दुइ गाल हमहू से बतिया लिया। फिन पादिस तैं? तुर्रा वाली, हम ना पादेन है। अरे तो हम तुहें कहतो ना है कि तू पाद्या है। तुर्रा वाली, ई तो बकरिया पादत ब्याय। अउ वका तो हम जनते है बकरिया पादत ब्याय। अरे तो काहे पादत ब्याय? आ तुही तो लइ गए रहा चरावे, कुछ ऊट पटांग जगह चराए देहो बा, ऐसे ही जब से आए बा तब से पर पर पादत ब्याय। एका हम कुछ ऊट पटांग जगह ना चराए है तुर्रा वाली, नाही तो एका हम ऊट पटांग जगह चराए है। तुर्रा वाली, तू एका ऊट पटांग जगह चराए ना अहा, तू एका ऊट पटांग खवाए अहा। अब पगौती कटऊ, जो ऊट पटांग हम खुद ना खाई तो कैसे हम अपने सुगनू मुगनू खवाए दियो? इही, एके तो पदवा बहुत बुरा गंधात बाय। अब नाक ना मूंदा, जा कल्ले में चिमिरचाऊ डॉक्टर का बला के लेके आवा, आवे कुछ हमरे सुगनू के इलाज करें, ऐ तो हमरे सुगनू पदते पादत मरि जइहें, का हमें दूध खवाइहें। चिमिर खाऊ डॉक्टर का बुला के लेके आई? हाँ, हाँ, चिमिर खाऊ डॉक्टर का बुला के लेके आवा। ठीक है, जात है। अरे बच्चा सुगनू, कुछ आराम से पादा, कौनो माने बात ना तेज धाय धाय मारा। एक दाएं कहब जो केउ ना मानत तो हमार देहिया जरि जात है। अरे तुर्रा वाली, इतना जल्दी तू आपन देहिया ना जारा, बचाए रहा, हमें तुहें वहीं आपन जिंदगी बहुत दिन तक जिए के बाय। डॉक्टर साहब, हम तो आपन जिंदगी अमहीं जीबे करब, लेकिन यही हमरे सुगनू के जिंदगी के हमें कुछ कम भरोसा लागत बाय। अरे का भा बाय तोहरे सुगनुआ का? अरे डॉक्टर साहब, हमरे सुगनुआ के पेटवा में गैस बन गए बाय, और सुबरहिन से लेके धय परपरहट पादत बाय। वह देखा, हमार सुगनुआ फिन पर्र से मारिस। अब की हमार मुगनुआ पर्र से मारिस। अरे तुर्रा वाली, तोहार सुगनुआ मुगनुआ परपरहट मरते हैं, लेकिन एक ठी दिक्कत बाय। ऊ कौन डॉक्टर जी? अरे तुर्रा वाली, सबके पर्र से मारे से गंधात है, लेकिन तोहरे सुगनुआ मुगनुआ के पर्र से मारे से गंधात नाय ना, भभात बाय, मिर्चाइन मिर्चाइन लागत बाय। अरे डॉक्टर जी, अगर यस बात बाय तो हमरे सुगनुआ मुगनुआ का जल्दी इलाज कीन जाए। तुर्रा वाली, अब तोहरे सुगनुआ मुगनुआ का एक्के इलाज बाय। ऊ कौन डॉक्टर जी? सीधा 1000 वाला पदनहवा इंजेक्शन। अब जैसे लगाउब चुक से, एकरे बाद न पदिहें फुक से। अरे डॉक्टर जी, इंजेक्शन जल्दी लगावा जाए, हमरे सुगनुआ मुगनुआ के जान बचावा जाए। कुछ देर के लिए आप इधर आवा जाए। गुप, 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 गप। अरे भैया भागा हो, गैस सिलेंडर लीक होई ग बाय, कब तक जाए कुछ पता नाहीं ना।